अरे पछुआहा, अब्बे कहबू कि कहत ही जीजी। अरे दादा, वही दिना चली गएन नहनवा क मेलवा करे बहिनी। अरे दादा, गोड़वा उठे नाई हो, चलत चलत, और जैसे घर आयन, तैसे बहिनी करिहइयो धइ लिहिस। यही से तो हमार हिम्मत नाई होती अला मेला मा जाए का। कब्बो देखियो, वैसे चाहे चली गए होई कब्बो, नाई तो जहाँ तक होइ सकत है कटे कटा रहित है गाँव के मेहरारून से कि बहिनी दादा कहे ना कि चली चलो मेला। और तोहरे लोग इतना कहेलु जिज्जी, लेकिन देखियो कब्बो जात, हम्मा बहिनी थका लाग जात है तो बर्दाश्त नाई होत। ये दादा हँसी बकरी यस, दतुले बहिनी होइहैं। अरे उ का पिछवा ठाड़ ही, देखो हरिया। आओ हो दतुला बहिनी, ई चोरी चोरी दादा बातन करत रह्यू का? जा भौजी, काहे बातन कब? खुले आम खड़ी भएन हँस दियन जुरते, जे बातन की ते हँसी, हम तो पहुँचता हँसे ना, चाहे पूछ लो पछुआ भौजी कि नहीं पछुआ भौजी। हाँ, हाँ, जुरती न हँसी हुआ, बात बात नायन करत रह्यू। अरे हम ऐसा मजाक किया ना। या भौजी। का बहिनी, कौन सन्यासा लाहियो? अरे देखे हो पछुआ भौजी, जरी ना जाए तार लहंगवा। नाई जरी, अगिया दूर है, तू बताओ। यह बतिया सुने के मारा तोहरे वरिया मुँह कैली हम। अरे बड़की भौजी के बहिन के यहाँ से हुआ है विजय, आजू ना है कटिबंधनवा। हे हाँ हो, अब देखो दादा, हमरे तो हँसिए सुतरिए। हाँ, आज गठबंधनवा है हमरे खिलनैया के। क्या ला रहा विजया? ना होनी चाची। तब चलो चली। यही नाते तो आई जनावे, चलो, जब गठबंधन होइ जाई तब तो मनाई जाई, हऊ। जाओ बहिनी। बहिनी, तू तो हँसा हँसा मार डारेलू, सही हो। सुखिया जब चली जात ही ससुरिया तो नैहर सून होइ जात है, यही चलो अब। चलो भौजी, कम से कम नैहर तो सून होत हमरे जाए, हम तो जानी कि तोरे लोग सोचत होबू कि बाहर हलुकाई के नीक भगई। करे हमार भाई भतीजवे, किया नैहरे मा इतना छोहात होई, नहीं नंदिन का देख के, भौजइयन का जनते हो कैसे होई। अरे चुप रहो, भैया बहिनी लोग से हुकारी भरावे लागियो। का पता उनके लोग का भौजाई नीक मिली हुए, और का पता भौजाइयन का नंदिये नीक मिली हुए, नंदियन का भौजाइये का पछुआ। मने देखा तू दतुला बहिनी का दादा हँसी लाग गए, हुकारी भराई दी। बिना हुकारी बनाए हम जीत नहीं, नहीं हमार भाई भतीजवे। का करी भौजी, उन लोग का बहुत मुँह लागला। हाँ, तो मैया तो लगबे कराला। आओ, चलो, चली बहिनी, बिजइया कइ आई हो। हाँ, तो उठाओ, अस्किताओ ना, अब आग पकड़ी पकड़ी बैठे लागे हो ना, यही लागे तोरे लोग का तापब शुरू होइ गया। स्वेटर ना पहिनो, आग तापो। अगिए ताप ताप तो जिए हमरे लोग, कहाँ स्वेटर पहिनब, ये अगिए सहारा है। जाओ जीजी ना, जाओ तोहरे सभे चली जाओ, बिजइया कइ आओ। हम तनी रही घरा, जनते हो कोयली कौसा से दिन है, एकदम घरा छोड़े लायक नाई है। हाँ दादा, कुल लेडीज एक्का लागे ना घर खाली कइ दियो। लेडीज। चलो बहिनी। चलो। हे ये जी, पंडित जी कचूरा की कमाल कैले बाई, हमरे माड़वा में झाड़ू का काम कैले बाई। हे ये जी, पंडित जी कचूरा की कमाल कैले बाई, हमरे माड़वा में झाड़ू का काम कैले बा। ई पंडित जी से कौन दुश्मनी तोहरे लोग का है? अरे सुनो पंडित जी, मजाकेदार गाना हुआ, माखौ ना। माखे के परबे करी जब चुरकी निहार जात है हमार। अरे पंडित जी, ऐसा बुरा बुरा गारी बासी खात के पाए रहन। अपाओ बाऊ, तू दुल्हा हुओ, अभी कौन नए फैशन का गाना गाए जाए ला कि पंडितो जी ना बचाए? हे ये जी, पंडित जी क धोतिया कमाल कैले बाई, हमरे माड़वा में पुआ छाक काम कैले बा। हे ये जी, पंडित जी के पेटवा कमाल कैले बाई, हमरे माड़वा में बाजा के काम कैले बाई। का रे बहिनी दतुली, हँसी हँसी बोले वाला अदतिया बहिन आई छुटा कुंवारे पर के। ऐसा कुंवारी रही, छोट रही तो हँसी हँसी बोले। नाय पंडित जी। हे ये जी, पंडित जी क मोछिया कमाल कैले बाई, हमरे माड़वा में पंखा के काम कैले बा। अब मोछिया से हमरे पंखा क कवन ताल्लुक है? अरे पंडित जी, गाना हुए। यह गुल्ली का अम्मा कढ़ाई है पहले ही गाना। हाँ, तो बंदो हम ही सोई। हे ये जी, पंडित जी क चुरकी कमाल कइले बाई, हमरे मड़ई में झाड़ू कई काम कइले बाई। हे आओ भौजी लोग, ढोलियो ढपढपाओ, ढोलिया बजा के गइबू तो और नीक लागी, कि नाहीं पंडित जी? अरे ढोल वाला रहै दिहो, ढोल वाला ना बजाऊ हो, एक ठू करवासन, एक करवासन करे हू डबल करवासन। 1 मिनट चुप रहो, एक मंत्र बाकी रहि गा रहा, पढ़वाई दी। चलो गुल्ली बाऊ, तू और तोहार मेहरारू मन से, ध्यान से, दिमाग से हाथ जोड़ि के ई मंत्र सुनो। मन से, ध्यान से, दिमाग से हाथ जोड़ि के ई मंत्र सुन्यो। का भय बाऊ गुल्ली, तोहार मेहररुआ बहिर ही का? हम कहेन तो हमार बतिया नाई सुनिस। अरे नाई पंडित जी, कहेन अब हमहू बताई दी कि ना समझ पावे घुघटे क तर से। अच्छा, ध्यान से सुनत जायो। ओम त्र्यंबिके यजामहे सुगंधिं पुष्टिं वर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षमामृतात्। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते। ध्यान से दिमाग लगाई के मन मा प्रभु का समर्पित करो कि हमार जोड़ी हमेशा ऐसे बना रहे, अपने पूरे परिवार में हंसते खेलते जिंदगी जी। पंडित जी, कौनो ऐसो मंत्र पढ़वाई दियो कि लड़ाई झगड़ा ना पतोह करे आगे चल के। एकर गारंटी नाई लिहा है ना, ऐसन कौनो मंत्र है, ऐसन कौनो मंत्र पढ़वाओ को तो पंडित दूसर हेर ल्यो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतशोकविनाशकारकम्। होमिया के करीला इंतजार पंडित जी, कब पूरा होइहैं बेदवा तुहार पंडित जी। हे या जी, होमिया के करीला इंतजार पंडित जी, कब पूरा होइहैं बेदवा तुहार पंडित जी। लाओ खतमै कइ दी अंतर मंतर, हम्मा का करे क है? ऐसन ऐसन गाना ई मेहररुए गावत ही। घी तिल चावल के हवन सजी है, होमिया के करीला इंतजार पंडित जी, है कब पूरा होइहैं बेदवा तुहार पंडित जी। आज कुल पंडित जी पर गाना गाए जाई। हम कढ़ाइत है एक ठी जीजी, ना, हम कढ़ाइत है दूसर। कढ़ाओ, कढ़ाओ, कढ़ाई देत ही। मना है तो कढ़ाओ। विध से हवन कराना, पंडित जी हमरे आंगन में आना। तिल चावल की हवन सजी है, मंत्र पढ़ी पढ़ी के सुनाना, पंडित जी हमरे आंगन में आना। विध से हवन कराना, पंडित जी हमरे आंगन में आना। पुरियाओ केहू? अब क्यों नाई पुरियाई? अब मुहूर्त खत्म हो चुका है भजन वजन गावे का, गठबंधन भी समाप्त हो गया है। अब लड़की लड़का सुखी पूर्वक अपना जीवन आज के रात से बिताएंगे। लाओ गुल्ली कम्मा, सबका प्रसाद बांट दियो, हमरो वाला गठियाई दियो। पंडित जी, भरपेट गनवो नाई गायन हमरे लोग। अरे भाई, तो अब कहि दिहन मुहूर्त खत्म होइ चुका है, गावे क हो गाओ। नाही, अब मुहूर्त खत्म होइ गए तो केहू जबान न खोलिहैं, नाहीं कुछ अनभल होइ जाई हमरे गुल्लिया का। बढ़िया बहाना मारेन, छुट्टी मिला, कचवाए दिए रही इनके लोग, पंडित जी, पंडित जी कहि का। हे दखिना, अरे केहू जनी कुछ गाय बजायो ना दादा, जनते हो गुल्लिया क माई केतनी बज्जातिन ही। मने दादा कहा थी मुहूर्त खत्म होइ गया, केहू जबान नाहीं खोले देब, नाहीं कुछ अनभल होइ जाए हमरे लड़कवा क। अब केहू ना गाय बजायो दादा अब। अरे हम पहिलवे से सतरक हई, जबान नाहीं खोलब दादा, के गाई? हाँ तो है। हे ललकी, अरे देखे गाय बजाए ना रे, देखे है गुल्ली क माई का कही। अरे हमारे जीजी सुनेन, दखिनहो खिनहो के रोकेन है। हाँ तो कौनो मिली जबान ना हुमास्यो, दिया प्रसाद दादा, ले ले चलो अपने घरे। लाओ हो गुल्ली कम्मा, हमरे लोग का प्रसादवा दियो, चली। कागज वागज लइले नाई है हमरे लोग। अरे तो का भा कागज नाई लाहू, कागज हम लाइ दीत है ना, घरा में से लइ आई था अखबार, वही फारी फारी दइ दीत है, ले जाओ। और सुनो बिहान आया दुल्हन देखी जायो। हाँ हाँ, आवा काहे नाई जाई भला, सुबह नाई करब दादा। अरे तहार तो सग्गे बहिन हुआ, कहन कहि दी नाई माखी जाबू तू। कोहे माखब दादा, वरहन छोड़ाउब नाते अपना आइ देखे बिना तोहरे कोहे। चाहे कहती चाहे ना आवे के परत। ये गुल्ली कम्मा, अरे दोनों जनी सग्गा बहिन हुआ दादा, एक चना म दुई दलियो नाई। हाँ हो दखिनहा जेठानी, सही कहो। अब मेहररुहा पंचायत बाद मा कर्यो, पर प्रसाद दियो, उनके लोग जाए, हमार सीधा भुक्का बांधो, हमहू जाई। खानो खाए के जावा जाई पंडित जी। हाँ हाँ, खनवा तो खाबे करब। अम्मा तनिक जल्दी कर, हमार दुल्हनिया उहात ही बाय। तहार दुल्हनिया नाई उहात ही, अपने दुल्हनिया से ज्यादा तू उहात हो। लाओ दादा देई। अरे गुल्ली माई, गजब लड़को से मजाक कइ लेलू तू हो। हाँ का करी, वैसे बतिये करत है। पहिले लड्डुइया बाँटी पंडित जी। जवन जवन तुहे बाँटे क है तू धरे हुआ, तौन तौन तू जानती होबू, दियो लियो सबका। हम तो जनते है का का बाँटे क है। हाँ तो अपने हिसाबन बाँटो, अब हम का जानी तू का का केका दिए हयू। लाओ उठी।